ये निरमा साबुन बेचे वाले रोज चला आवत हैं। नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार भैया। हे भैया, निरमा साबुन हमर ना लिए का, आगे देखा। अरे, निरमा साबुन वाले नहीं हैं। हाँ, हाँ। हम न्यूज पत्रकार हैं। पत्रकार है? और क्या, झूठा चैनल है मेरा। अच्छा, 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 यूट्यूब वाले हैं। हाँ, यूट्यूब वाले। हाँ, हाँ, बताओ। एक वीडियो है मेरे पास। अच्छा, अच्छा, अच्छा। और जो आपका घर पुराना है, हाँ। सुनीता विलियम जानते हैं? हाँ, तो जानते हैं, फेसबुक पे शायद छाए हैं। हाँ, तो उन्हीं के परिवार के बारे में बताना है कि यहीं पर पैदा हुए थे। अच्छा, सुनीता विलियम के परिवार गुजरात में पैदा भा रहा, आ तू जौन है यूपी के सुल्तानपुर में देखावा चाहता, एके माने फर्जी वीडियो बनावा चाहता। हाँ। मतलब ना, तोहरे जैसे यूट्यूबर पत्रकार महाकुंभ में रहे, समझत है? कौन मोनालिसा ही, आईटी बाबा ही, वनही का वायरल करे हा, समझत है? हुआँ देश के महापुरुष आवा रहे, उनके लगे कबो लगे जा, चला जाने, ऊ लपोटा मारब ना, अबहीं तू वायरल होइ जाबा। 100 रुपया का माइक खरीद ले, होइ गए पत्रकार। एने से पत्रकार गली गली में टहरा करत।